झट देनी मार देली खींच के तमाचा ही। अम्मा, ए अम्मा। का बा? का गोड़े क हई है? ये खेतवा, ये से वाले पुदीना वाले गोड़ दे। ला हटा। रहा दे, गोड़ ले। हटा, हटा, हटा। हियाँ से गोड़, हियाँ से। हाँ, तो हटबू तब तो। हल्का, हल्का। खाए हुए यहाँ कि नहीं? खाएन का, अब तू उहे जने खाए बैठा रहन, तबे तोहार फोन आइ गवा। तो हम कहेन जाए पहले कह दी। उन्हों एक जनी बर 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 लगाए हैं कि तुहिन हाँ खाली काम करे का, दो बेटवा और हैं, तुहिन हमेशा पीछे लाग रहा था। हम कहेन, अरे अब माई दादा हुए, दो जने ना समझत हैं, हम ही समझत हई, तो का भाई? का समझत है? हमरे का है जौन दे दे दे? कौन धन दौलत? सबके बियाह गवन कई दिन, सब जने अपन कमा, कौन धन दौलत दे? खाए लेत रहा, खाए तो आवत रहा मजबूते गोड़ के। तो गोड़े में लागे, पीछे कूदा कर में गोड़े में लागे, छत पे खून निकल लाग गए। कहत ही माई, माई, देखा, जब से जवान भएन तोहरे साथे हई, परदेसन गएन, एक एक रुपया के मोहताज हई। अब मेहरारू हमेशा कहत है कि चला परदेस, लेकिन तोहरे सेवा करे के ताई तोका ठीक से लगावा, लाग ना नु, और गहिर करा, हाँ, और गहिर करके लगा, उखड़ जाए फिर। सर गया तब नहीं कोई नहीं। नहीं जामत है। सब सर गया है, करे कुछ नहीं। अब तोहरे सेवे के ताई परदेस ना गएन, नहीं परदेस जाए तब ले लाखन रुपया छापे होइत, लेकिन परदेस ना गएन, कहेन कि नाही महतारी बाप के कष्ट न होए। कथा सुने रहेन तो कहे रहेन कि महतारी बाप के सेवा कई देहा, जाना चारों धाम कई लेहा। तो एक तई हम गए ना परदेस। सेवा करे। ए जनी यहाँ वे रोजे बरबरात हिन कि तू यहीं गणधोई में लाग हा बस। कुछ करे के ना तो हम। अरे जा, करे जा, कमा, उन्हों के लिए आए जा। का करे ताई? जा कमा, उन्हों के लिए आए जा। उन्हों जाए हियाँ तो ओकरा जरूरत नहीं। हम अपन बने खा लिए। अरे अब दो जने होइ गए हैं बुजुर्ग, खेती के काम ना हो पाए तोहरे सबसे। एक मनई चाही। पैसवा कमा के देहा, मजदूरी कराऊ। मौको मजदूरो ना मिलते, पैसवो देहे ना काम हो। अब दो दो जने यहाँ देखा, वही ना खाली का बताए तोहसे, का कहे, बड़का भैया यहाँ देखा हो ना हो, मझिलका भैया यहाँ देखा हो ना हो, और हम देखा हियाँ है। अब गाँव में कहाँ उतनी आमदनी होत है? अब कोई हमहिन देखे के देखा, अइहें तो भले कहिहें कि हम बड़कवा होई, जवन होए तब जन बताया, लेकिन कहाँ के देत का? भुलाए जात हैं। हाँ। जब बाद कल के गए हैं, तब भुलाए गए हैं। तो भाई देखा, अगर करब तो एक शर्त पे कि हमें भाई अपनो हिस्सवा दिहु, जौन चार हिस्सा लाग है, आपन वाला हिस्सवा हमें दिहु। अरे भैया, झगड़ा होई, वहीं खपरी फूट जाए कि वो नहीं देत यहाँ, वो नहीं मानत यहाँ, हम कुछ हइये न, वही में हो जाए। तो हमहिन तो तोहार करत हई, और के करत है बताओ? भले करत है, रहाई दे, तुहू न करा, एमे हो जाए बउआल। जब हम न रहबन, मर जाब, तो अपन सब जन जौन मन कहे तुम के। ये हमारे बस का नहीं है। अब तू अउबू सुबह सुबह आने क हगा रखबू, नीक लागे? नीक तो ना लागे, मगर का करी, मजबूरी है। सारे आया यही में हगिहैं। नीक तो ना लागे। अब परती खेत रहे त होत ना नीक लागत। देखे वाला मनई कहे, तीन तीन जवान बेटवा और खेती परती परी है। यही है तना वो छोड़ दे। तो बताओ पहले हियाँ गेहूँ बोए। गेहूँ भाग गई हैं एकदम।